जब से हमरे जने बीमार भए, इतना कपड़ा धोवे क होइ जात है, रोज दो दो तीन तीन ठो खराब भए रहत है। एकदम हम कपड़े धोवत धोवत कचाई जात है। जल्दी जल्दी कपड़वा धोई लेइत और जाइत भौजी से अपने देखित पैसवा जुअड़िया भए। भौजी हमार कहे रहिन, "बहिनी हो, 15-20 दिन में जुआड़ होई जाए त बताइब।" अब एक महीना के दिन होई गए, बतइबो नाई किही अबहिन तक। अब अपने जाबे, का करब? ए गुड़िया, गुड़िया। हाँ जी, बोला, का कहत है? ए गुड़िया, इहाँ आवा। हे जी, कपड़ा धोवत है, ये धोई ली तो आइए। जाई तो देखी का जनी का करे बलावत हैं। जाई पहिले उनके सुनी आई, ते आई कपड़वा खंगार के डारी, अब इन कपड़वा में समय लागे। अरे, अरे राम, अरे राम। का है जी, कपड़वा नाई धोवे दिहा, पलाया हम कपड़ा छोड़ के भागे। हे गुड़िया, कहत रहे, जा तू अपने भौजी से देख तू पैसवा के जुअड़िया भय होत लइके आऊ तू। अरे ले आवा, हम्मे लइके चला, चला नाई त हम बचब ना, हमार हालत बहुत खराब होत ब्या। देखत हऊ दिनों के दिन हम खटिए पकड़त जात हई। हाँ जी, जात हई। भौजी हमार कहे रही, "बहिनी, पैसा के जुगाड़ होइ जाए तो फोन करब।" एक महीना के दिन बीत गए, अबहिन तक फोन नाई किही। जात हई जी, देखित है। अरे जा, जा गुड़िया जल्दी, नाई हम्मे बचाए न पइबू। बहुत हालत खराब हो भई ब्या, बहुत हालत। हे जी, ऐसन ना बोला, हम जात हई, जात हई, देखित है बड़की भौजी न देइहें त आज हम छोटकी भौजी से कहब। छोटकी भौजी से अबहिन हम नाई बात चलाए। हम्मे त लागत बा इनके भौजी पैसा नाई देबे हईन, पैसा धरे हईन, उनके पैसा नाई बा, उनके भतारे, उनके लड़का कमात बा, उनके पैसा ना बा, लेकिन वे दे नाई चाहत हैं। बुरे दिन पे केउ नाई साथ देत, केउ नाई। हमरे नहुक त गलती है, नैहरे जाए तो नहीं बड़की भौजी खिया, बड़की भौजी खिया, छोटकी भौजाई खिया परग नाई देत रही। हम मनावत रहे कि छोटकी हमसे गरीबे रहे, लेकिन का जनी कहाँ हमरे छोटकना क मान है, उ पैसा ले आइस, जवन जवन घर बनत बा, जवन घर बनत बा कि देख नाई जात बा। और हमरे दू दू जने कमात हैं, दू जने के कमाई में इहे घर दुआर बना बा। ए भौजिया, भौजी। का बहिनी, बड़े सबेरे आऊ है? अहे भौजी, वही पैसवा ताई आयन है। एक महीना के दिन होई गे भौजी, कहे रहू कि बहिनी हो 10-15 दिन में बताइब। ए भौजी, आज तक नाय बताऊ, उनके हालत खराबे होत जात ब्या। हम कहेन जाई देखी, का पता भौजी भुलाई गे होए। नाही बहिनी, भुलान नाय है, लेकिन पैसवा के जुअड़िया होए नाय पावत ब्या। जेसे कहत हई बहिनी, वह नाही कई देत बा। अब कुछ करा भौजी, हमरे उनका बचाई ला, और कुछ नाय, अब तोहरे न हाथे में बा भौजी। भौजी हो, जवन पैसवा तू धरे हऊ, अपने पैसवा दई द्या। अरे हमरे में ठीक होई जइहें त हम तहार पाई पाई चुकाई देबै। कहाँ धरे है जवन तुहका दई दी? धरे हऊ, धरे हऊ, करे हऊ। ऐसे लागत बा हम कमाए कमाए धरे हई। जा, जा अपने छोटकी भौजी से मांग ल्या। वो देख ले घर दुआर केतना टेंट पेंट बनत बा। हमसे चार गुना में घर दुआर बनत बा। उनके पैसा नाय बा देत आई। जा, अब आज के बाद हमरे लगे मांगे आयु ना, हम दे ना पाइब। बहुत ही आशा कई के आए रहे भौजी, हम नाय जानत रहे तू ऐन दिन पे धोखा देबू। बहुत ही आशा केहे रहे। अब कौन मुँह लगाए के हम छोटकी भौजी से मांगी? आज तक उनका देहे है एक्को चवन्नी? नाही, तू हम्मे दई देहु, तो हम्मे खरीद लेहे हऊ। देहे रहू है कि आज आए खात न्या रहू है। मेर से मेर बने बने खियावत रहे है, खात रहू। अहे भौजी, दे ले वाली बात हम नाय करत हई। तू धरे रहा, हम्मे नाय चाही। चल परिहें मुँह उठाए, चल परिहें। जानत हैं कि भौजी दई देइहें। हमरे बिटिया के करे के बा बियाह, हम इनका दई के बैठी आई। अब नहीं अइहें मांगे आज के बाद। काव कहब हम छोटकी भौजी से, छोटकी भौजी से कुछ कहऊ लायक नाय है। ए जी, कहाँ गया? यही खटिया बैठा रहन, का जानी कहाँ डोली गए। का है, जैसे तंचिक डोला, तुरंत हे जी, हे जी रट लगाई देबू। ते कहाँ डोल जात है? बैठा रहा है के दुअरवा? कहत रहे जी, अब घरा दुअरवा बनवाए दिहे है, अब अपने कलुआ के नाम लिखवाए देते कहूँ दूरे। हाँ, तो लिखवा न देतू जहाँ लिखवावे के होए। हे भौजी, भौजी। हाँ बहिनी, बतावा, के तू मुँह लटकाए हऊ? हे भौजी, काव कही तोहसे, कुछ कहत नाय बनत बा भौजी। कौन मुँह लगाए के कही हम? अई का भा बहिनी, बतइबू? काहे तू यस कहती हऊ कि कौन मुँह लगाए के कही? अई तू हमरे घर के बिटिया बहिन हऊ, जवन जरूरत होए तवन बतावा। हे भौजी, तोहरे नंदोई एक साल से ज्यादा होइगे खटिया पकड़े हैं, जवन कमाई धमाई रहा भौजी कुल दर्द दवाई में लगाई देहे, अब पैसा कौड़ी नाय रहि गया बा। कहत रहे भौजी अगर थोड़क मदद कई देतू तो कहूँ उनका देखाई देइत। बहुत संकोच संकोच कहत हई भौजी, आज तक हम तोहका भौजाई नाय जाने है, उन्हीं बड़की भौजी के जाने है, लेकिन आज हमरे ऐन दिन पे बड़की भौजी यस धोखा दिही। अब जान लिहू बहिनी बड़की भौजी के, जब हम्मे अलग कई देहे रही, कुल धना धई लेहे रहीन, तो हम तोहसे कही, लेकिन कहत रहू नाही, बड़की भौजी में नाय कमी बा, तोहिन में कमी बा। अब जानू बहिनी, जान लेहे भौजी, जान लेहे, आज हमरे ऐन दिन पे के कहे उनका मदद करे के। अरे भौजी, जवन मेर गुस्सान है। अब भौजी हम मर जाब, लेकिन उनके दुआरे परग न देब। अरे बहिनी, यस काहे कहत हो मर जाब? अरे एक मनई न कामे आए तो केहू न कामे आए। अरे तू बतावा तो कि काव चाही? हे भौजी, कहत रहे अगर एक आध लाख रुपया हो तो दई देतू, वो जैसे ठिकाई जइहें भौजी, हम पाई पाई तहार चुकाई देबै, पाई पाई चुकाई देब भौजी। ए कलुआ क माई, 1 लाख रुपया धरे है ना कलुआ क बहरे पढ़ावे ताई, रहे दे ओका एक साल, हम अगले साल ओका पढ़ाइब और दई दे बहिनी के पैसा। ठीक बा जी, देब काहे ना? आ एक साल बेटवा ना पढ़े, दूसरी साल पढ़े। तो टेंशन ना ले बहिनी पैसा के ताई, जानो, तोहरे जवन जरूरत पड़े तवन बतावा। आ एक दिन आए रहू बहिनी, तबो तोहसे कहे रहे कि बहिनी जवन तोहरे जरूरत पड़े तवन बताओ। का करी भौजी, हम बस तोहसे कुछ कहे नाय पाए है। जा, जा कल्लू के अम्मा, लावा पैसा दे बहिनी का। बहिनी, यह बात तोहका पहिले कहे के रहा है कि अरे हम घरा ना बनवाए होइत, घरा हमार 2 साल बाद बनत, लेकिन जीजा तो ठीक होई जाते। का करी भैया, हम नाय तोहरे लोग से कह पाए है। ले बहिनी, ले लइ जा, पैसा बिना जीजा परेशान रहे पइहें। भौजी, आज तू हमारे आँख खोल देहो भौजी, आज हमें विश्वास होइगे कि हमार छोटकिन भौजैया ठीक ब्या। अब जान लेहे भौजी, अमीर गरीब नाय देखे के चाही। थोड़िक तू गरीब रहो भौजी, हमरे पैसा रहा, त हम बड़की भौजी के देखत रहे, ओनहु के पैसा रहा। चला बहिनी, ई सब बात भुलाई जा, हैं? ई सब बात ना, और जा तू पहिले नंदोई के दवाई करावा। ठीक बा भौजी। कल्लू के बाबू, जब पैसा रहा है बहिनी के, त हम्मे झांकत नाय रही जाने, लावत रही डेलरी डेलरी फल लावे, 10-10 हजार रुपया लावे, मिठाई लावे, कुल वनही बड़की जिज्जी खिया धई दे। एक ठो हमार बेटवा तरस जात रहा जाने, मांगे जाए, ओका इनहू नाई देत रही ना बड़की जिज्जिये दे। लेकिन कल्लू के बाबू, हम उनकी न्याय ना है। आज भगवान हमरे का जनी केकरे दुआ से देहे हैं, केकरे दुआ से तू इतना बढ़िया काम पाई गया कि 2 साल में इतना रुपया कमाई लिहा, का जनी केके आशीर्वाद लाग रहा। उहै तोहका सिखाइत है, कहित है केहू कुछ कहे तो मदद कई देवा केहू। अच्छा जा कुछ लावा, बहुत जोर से भूख लाग ब्या। ठीक बा जी, बैठा रहा, लेके आवत है। आय, अबहिन हमरे गुड़िया आई ना, संझा होई गया। ए जी, हाँ, हाँ गुड़िया आई गयो, मिला पैसवा? हाँ जी, 1 लाख रुपया मिला बा। चला तोहका लेके चली पहिले कहूँ देखाई। के दिहिस जी? तार बड़की भौजी? नाही जी, बड़की भौजी नाई दिही। बड़की भौजी खियाँ हम बहुत ही आशा कई के गए रहे, छोटकी भौजी दिही हमार। अच्छा चला, चला जी जल्दी ले आई के। पैसवा तोहरे लगा रखे है, देखे रहे, तनकी और सामान लेहे आई कुछ। अब पता चले डॉक्टर भर्ती कइले, एक आध ठो कपड़ा उपड़ा लइ लेई। जा, जल्दी आऊ, जल्दी कपड़ा उपड़ा लइके चला हम्मे लियाई के। ये कहानी से भैया बाबू लोग वास्तविकता से कौनो तात्पर्य ना बा, ये आप लोग के मनोरंजन ताई बना रहा। तो ये कहानी से कौन सीख मिली भैया बाबू लोग, कमेंट कइके जरूर बताया। और हाँ, वीडियो लाइक शेयर सब्सक्राइब कइ दिहा, बेल आइकन जरूर दबाई दिहा, जौने से आवे वाली वीडियो आपके लगे पहिले पहुँचे। हाँ साहब जी, आप लोग के सहारा बा, लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कइ दिहा। और हमरे बर्बाद नगर वाली बिटिया का, हमरे बर्बाद नगर वाली बिटिया का सपोर्ट करा साहब जी। धन्यवाद, फिर मिली थे नेक्स्ट वीडियो में।